भगवान प्रसाद। जुल्फी प्रसाद। तुमका देख लिया। खेतवा के कोनो मामला है, तुमका फोड़ डालब माँ खोपड़ी। मरते मार मार डरबे। तुमका अबहिन मरते मार मार डालब। अबहिन तुमका मार डालब। मार मार डरबे। दुर्गा प्रसाद के लौंडा म्यार काटे लेत। हैं? चलो, चलो। तब कौन प्रसाद के चलो, चलो, म्यार काटे लेत? मार, मार, देखो। No, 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 no. Zulfi प्रसाद, लड़िकवा के ऊपर ज्यादा गर्मी सर्मी ना दिखायो। अगर तुमका खेतवा के मामला है, तो लेखपाल बुलाए के हम नपुआई कराई लो। नपुआई लो। नपुआई लो। हाँ, नपुआई लो। हेलो, लेखपाल साहब, हम जुल्फी प्रसाद के लड़का बोली तो ये भगौना प्रसाद के लड़का हमरे खेतवा म्यार काटे लेत, आज ना खेत नापी जाओ। तो ना कोई हमका तुमका दिक्कत ना होए। हाँ, दिक्कत ना हम तो सरकारी आदमी, तुम मुंशी हो। हाँ। No, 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 no. चलो देखी का मामला है, का हिसाब किताब है। हाँ यार, बहुत तेज है, मुंशी जी व्यवस्था करो। बस मुंशी जी। हाँ मुंशी जी, देखी का मामला है। आ सखी हो, जितना कमाइन होई महीना मा, कुल लूट लो। हाँ, बिल्कुल लूट। यार मुंशी जी, यार कोनो बात यार ना बे, सरकारी कर्मचारी छतरी अपने ऊपर लगाए हो। अरे मुंशी जी, लगाए रहे हम। मार बैठी सकता, जाने रहे हो। यार मुंशी जी, ये पुलिया कैसे टूट गया यार? अब ये तो हमहू के ना मालूम यार, हम तो तुम्हारे साथ हैं। चलो मामला कौनो कर्मचारी के गाड़ी तो पहुँच पाई ना। हाँ। और चलो कर्रा, खूब कर्रा घूस मार। और का, चलो कर्रा मार दी। चलो। हमका लागत है यहाँ कोनो भैंस निकरी रहा। भैंस नहीं, बुलडोजर चला है, वो योगी जी वाला। तो पुलिया चली गया यार। हाँ। पुलिया अवैध पुलिया रहा यार। क्या अवैध पुलिया है? हाँ। क्या अवैध पुलिया है? वैध पुलिया। वैधा पुलिया है? मजा आई। एक है जुल्फी प्रसाद। हाँ। एक है भगौना प्रसाद। हाँ। ऐस करो, भगौना प्रसाद का और जुल्फी प्रसाद का। दोनों का लूटो। दोनों का लूट लो, थोड़ा थोड़ा कमा लो। छतरी सही लगा यार। अरे यार, ले। सरकारी अधिकारी हैं, पता ना है तुमका? पता। साहब, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ये बताओ, हमका जुल्फी प्रसाद और भगौना प्रसाद कहाँ जाएगा? तुमका दिखात ना है। अरे, हम है ना, हम है ना, हम है ना। है ना? हाँ। इन्हें ना? हाँ, हम है ना। ऐसा है, तुम्हारा लौंडा बड़ा हरामी है। हाँ। ये फैसरी वाला किनारे में सरकारी कर्मचारी में बात करा रहा है। समझा क्या? अरे, समझ, कुछ बोला करो। हाकिम आवा है। हाकिम हुकुम से सही खींच न करो, बत्तीसी की खींच ले, अधिकारी है सरकारी। मुंशी जी इनका समझा। सर, ठोक दी। और छतरी तो मुंशी, या बात ना है यार, पैसा नहीं। ले, ले, ले। हमरे ऊपर लगाओ। तो फिर नमस्ते। हाँ, फिर नमस्ते। यूँ बताओ, हमारा नाम है जुल्फी प्रसाद। हाँ। और इनका नाम है भगौना प्रसाद। खेत की क्या है? खेत हमारा है। और यू म्याड़ को काटत है? म्याड़ ये भगौना लड़का काटत है। माँ लड़का आयु? हाँ साहब। यहाँ भैया, सही आए तुम्हरे लड़का? हाँ साहब, हमरे लड़का है। पक्का जानत हो? हाँ, पक्का। म्याड़ काटे को कहिस रहा है? इन्हें कहीं ना म्याड़ काटे के। अरे यार, मुंशी जी छतरी हमरे पे लगा यार। को कहिस रहा है? इन्हें तो कहीं ना काटे के। तुम कह रहा हो? हाँ साहब। काहे कह रहा हो? तो हमारा एकदम काट दी, कटवा दी हमें। बपौती है तुम्हारा, दू जने बाप, एक बाप के लड़का हो? हाँ। तो फिर सही बटुनारा ना भा है? नहीं साहब। अब बाबू जी कमाए वाला है यार। हाँ यार, ऐसा है। हाँ। बुढ़वा है, बुढ़वा की लड़की नहीं। हाँ यार। मार दो करे। कर्रे से मारो, देखा जी। ऐसा है, खेतवा तो हम नापे दीत है, लेकिन जब खेतवा एक है, आदमी दुई हो, तो कितना निकल गई थी? तो आधा आधा कर दियो। आधा आधा कइ दी? हाँ। तो इनके का थी लेखपाल बुलाए हो? हाँ, हो का? पहले ना बंटवारा कर पाए रहो। बंटवारा का तुम्हारे सामने हो जाए तो फायदा रही। ऐसा है? चार आदमी देखिए। सरकारी कर्मचारी हुई, ऐसा है? हो? फर्जी नहीं, सुन, बात सुनो, सुन, मुँह रहो। तुम नहीं फोटो के ज्यादा। जान तो कितना पापड़ बेल के नौकरी पाए हैं, या कितना पापड़ बेल के नौकरी पाए हैं। भगौना प्रसाद, हम कागज निकारी थे, नक्शा उक्शा और मिलाई थे, और दो आदमी बुला लो, जौन फीता पकड़े वाले हों। ईमानदार वाला हो। ईमानदार का नपबे हम, फीता हुई पकड़िए तो ईमानदार से तुमसे का मतलब है? बस ये कोई ऐसे घूस नहीं लियो तो। घूस का बुला लो अपने हिसाब से। मुंशी जी, इका पकड़ो। फीता निकारो। बस निकाल लेहन, 1 मिनट रुक जाओ। हथौड़ी सही से लगा, मार। अरे बाबूजी, अब धई दे तुमरे। जाके तो रखा है अंदर। तुमसे कर्रे ना होती, सरकारी बाबूजी, काम आए वाए करी तो नहीं तुमरे यहाँ, हमरे यहाँ नौकर रहा थे तुमरे इतना। कहा थे वहाँ यहाँ। हल्के में ना लिए बाबूजी। 1500 पर नौकरी करो। 1500 डेली के है हमारा, तुम का जानो बाहर कमाई। हाँ। पलाया तू आदमी। सब पलाया तो। तोरा इतना मुँह लेट कर, जुल्फी प्रसाद कहाँ तुम्हारा तू है? हाँ, चलो, हाँ। चलो, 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 पीछे पकड़ो। ए, पीछे पकड़ो, पीछे पकड़ेगा। यहाँ और एक आदमी बुलाओ। और तुम बुलाओ। भैया हमारे हैं। चलो, पकड़ो भैया तुम्हारा। पकड़ो। जगह नहीं। भगौना प्रसाद, ऐसी आओ। जुल्फी प्रसाद। केलावती के बगल में 1 बिस्वा राम समुझ के। ठीक। और उसके बगल में है भगौना प्रसाद के, और पीके बगल में है तुम्हार जुल्फी प्रसाद, यानी तुम। तो ऐसा है, हम नपई चालू करवाई थे, ठीक है? फीता पकड़ो। 50 फुट लंबा रख लो, 50 फुट। लड़कियों, पीछे हो। 50 फुट लंबा रखो। No, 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 no. 50 foot लंबा। No, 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 no. भगौना प्रसाद, प्रसाद, ये तेरा कोई है? हाँ, ये प्रसाद। आओ, ए भैया, अंदर चलो। मुंशी जी, हाँ, मैं तो देख रहा हूँ। ठीक, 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 हाँ। ए भैया, तुम अच्छा यार। भगौना प्रसाद की जमीन ना निकल रही है, जुल्फी प्रसाद के चक्कर में। ठीक। ऐसा करो। हाँ, तो वह बात कही नहीं कहा तो। बात अस है, जुल्फी प्रसाद के कुल यहाँ जमीन निकरत है, तुम्हारे यहाँ जमीन ना निकर रही है। तो अस करो कि अब हम जाइत है, सरकारी आदमी हन, कुछ तुम्हार हम कह ना सके। बाबूजी, कुछ घूस ले लियो। इधर आओ, बात करो, सबके सामने ना बात करो। हाँ। 10,000 ले ली इनसे। 10 नहीं, 50,000 भाई, जमीन कहाँ है इनके, निकलवावे पड़ी ना ओका। 50,000 लागी। 50,000 दे, हाँ। ना, माँ बात नहीं, इनके पास 45,000 रुपया ले ली। ठीक है, ऐसा है, मारब रहता खींच के उधर गिरी हो, पापड़ बेलत बेलत 15 लाख रुपया लगा दे, तब सरकारी नौकरी मिली है। जान तो पी के तेल लगावा है, 3 लीटर तेल खतम होइगा लगावत लगावत, तब नौकरी पावा। नहीं बाबूजी। 40,000 दे। No, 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 no. ये कि निकलवाई दो। बाबूजी, तुमरे दम होते ले लो। या कोनो बात ना है, सरकारी अधिकारी हम हन। अरे सरकारी अधिकारी हो, लेकिन डायरेक्ट अगर पकड़ेगा तो अंदर चले जाइए सीधे। हाँ, कहूँ कहूँ नीक बात कही। हाँ, धन का ले। मुंशी जी का हमारे पकड़ लिया जब जाने पे। पैसा देखो। कीमत कम है 500। No, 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 no. 44,500 का नहीं, 45,000 पर हमारे तुम्हारा बात है। यह है कि मुंशी जी नक्शा लिए रहा है और गलत गुनिया ही धई दीन, तो जान ना मिला इसे, भगोना प्रसाद के जमीन केलावती के ओमा चली गए और तुम्हार जमीन थोड़ी फदलाई गए, ई वजह से तुम्हार जमीन फिर से नापे के। आप ली सहमत हो? ठीक है, अब हम No, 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 no. अरे पिता। हाँ, वो लोग चले जाओ, चले जाओ बंदर किनारे तक, चलो। और आगे बढ़ जाओ, आज बढ़ो। मुंशी जी। हाँ। वो भी कोई जान वान न पावे, कोई जान ना पावे। मेरे नौकरी चली गई। रोडे पर निकरवाए दे, इनकी जमीन है, उन्हों ना जान पावे। हाँ, जमीन हो, परे ना है, रोडे ना पर ना, रोडे नाप दो, संतुष्ट हो जी। हाँ, ठीक है, चलो, नीचे रखो। मुंशी जी। हाँ। भगोना प्रसाद के जमीन हम पानी मा नाप दिया है, ठीक? इनके में धान होई, लेकिन तुम यहाँ फैक्ट्री लगा सकत हो। तुम्हार यहाँ से बंधा तक ऊंचे पर नपवा दिया है, ठीक? नाप दिया है। तुम्हारे यहाँ सड़क तुम्हारे कब्जे में हो जाए, ठीक है? अब ये बात से तुम सहमत हो दोनों जने, दोनों भाई? तो ठीक है, अब झगड़ा मार न किहो, अब चलित है, कुछ नपवाई सपवाई दे दो। अरे बहुत का जनते हो, तनख्वाह कत्ती मिला तो सब अधिकारी मेरे खोत है। ठीक है, ठीक है, चला जाओ। शिल्पी प्रसाद, चलित है, फिर काम हो, फिर बुलाओ, लेकिन अब पाँव इधर न दे दियो, ठीक है? हाँ, तुम सुन ले, पाँव इधर न दे दियो। तुम सड़क पर न रखियो। ठीक। जब रखियो तो तुम पानी में आयो जाओ, और तुम यहाँ चाहे फैक्ट्री लगायो, चाहे पापड़ के फैक्ट्री खोल लियो, चाहे जो कुछ कियो, चाहे पहुड़ो, चाहे सो, चाहे जान खो दियो, चाहे समाज बनवा लियो, उससे मतलब नहीं। ठीक। No, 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 no. कोई देखी कौन निकला। इधर नहीं जाओ। नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं एंटरटेनमेंट विथ गोपाल चैनल। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, दोस्तों के साथ शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। सब्सक्राइब करना ना भूलें। धन्यवाद।